डब्बा गुड़ उठाए लइगा। हम बांदर का हेरत हई। हे नहीं, सबका ये जान लिया, देखा कि चली गए हुआँ चौराहा, और ये सब बंदरे से उठवाए दिहिन। कौनिया ना करे के का बांदर? क्वारी का। क्वारी का। ये जान लिया कि 2 किलो गुड़ धरे रहन है, बांदर उठाए लेगा। अब डंडा लेके हेरत है गाँव भर में, कहूँ मिलते ना है ना, कहाँ जाई रे? कौनिया लंगवा बांदर? चला सब जनी मेरे साथ ही है। चला। हाँ? चलो। टंकी बैठा बा नानी। कौने टंकी पर? तो गुड़ा लेके वही बैठा बा? हाँ, खात बा। तो ओका कैसे हम जाई आने? हाँ? चला वैसे आने। अब बताओ कौन अलंग देखी का नहीं कौन अलंगवा? कहाँ मिल गई? कहूँ देखात भैया ना, का जाने कहाँ लइ जाए के गिराए दिहिसी। वही छत पर जा। कौने छता पर? ये वाले, रोशनी से। बताए, इतना महंग गुड़ लइके आए रहेन है, हमार गुड़ उठाए लेगा भैया। यहाँ जान लिया, 2-3 किलो गुड़ रहा, बांदर उठाए लेगा। इनके सब दरवाजा खोल दिहिन, ये सब और एकदम वो भई हैं। काहे खोल दिहिन दरवाजा, बंद ना कर पाए हूँ? खेलत रही। खेलत रही तो तोह सबके खेलन ध्यान रहा, हमें ना ध्यान रहा। सब जनी नाश कर दिहु, गुड़ नाश करा दिहु, लाल हम गलका बनावे का। अच्छा। अब खरीद के लेके आओ तोहरे सब। बताओ, ऐसे बांदर गुड़ लेके गवा हमार? हाँ। आ? हाँ, लेके गा। हाँ, ये जान जा, लेके आए घर वाला हमार डब्बा सुद्धा पूरा उठा लेगा। के लेगा? वो बंदरा। बंदरा? हाँ। के रहा, तोहार जीजा रहे का? हमार जीजा ना रहे, तोहार बहनोई रहे हैं। हाँ, हमार जीजा ना रहे। अरे जीजा आए रहे, लेके चला गए। तोहार जीजा रहे, हमार जीजा ना आए रहे हैं। तो जीजा रे पानी पिए का आने गुड़? अब बताओ, धरे रहे ना, तो उ दरवाजा खोल दी, इनके सब उठा के लेके चला गा, पता ना कौन ये लंका लेके गवा। अब कहाँ ये पूरा डिब्बा सुधा उठा ले गवा। तोरे वरिया कहाँ ले गवा? हमरे वरिया? हाँ। अलाई गए गुड़ मिले, खाए ले, हम दिए। अब कहाँ जाई हम हेरे? क्या वैसे गुड़ लइ गवा बांदर? हमार गुड़ उठा लइ गवा। 6 बजे कहा। अब हम बांदर का हेरत हेरत हम एकदम थक गए ना, सब जनी बैठा, हमार गुड़ लीजा, मोड़ मिल गया सब जनी। भैया, सब हमार गुड़ खवा लीन बंदरे से, सब ये जान लिया, हमार मुड़ में, हमार गुड़ लीजा। बहुत जोर हम ये जान लिया, टेंशन में होइ गए हम। गुड़ हमार उठा लइ गए। अब कहाँ हेरी, अब आज के बाद ये जान लिया, हम ओमा जहाँ जाब, ताला लगाए के जाब घर में। हाँ, हाँ। तब जनी आए हऊ, ये जान लिया, हमार सब नुकसान कराए दिए थे वो। अब तू तो और ज्यादा भय हऊ। अब गलका के तो खाबू? हमें से निच्छा मोय खाए ला। निच्छा मोय खाए भैया, खाती हम निच्छा मोय खाए लिए, हम गलका ना खाब। मीठा अचार बनाउबे रहन है, वो कच्चू रहे को उबाल के, और इनके सब गुड़ बंदरे से खवाए लिहिन। घर हम खोले रहे, हम ऐसे के दौड़े, ऐसे छते भाग गए। और ये कहाँ रही, तू कहाँ रही? ये तो वहीं बैठी रही, नहीं बंदरा के लगा। और तू कहाँ रही? अब तो ये बंदरा मारे जात रहे। तू बंदरा के मारे जात रहे, ये बैठी रही, नहीं बंदरा के देखत रही। हाँ। हमार भैया, ये बहिनी हमार ठीक बाटे, और ये दुई जनी बहुत दुष्ट हैं। हमार बच्ची बहुत सीधी बा, बंदरा के देखत रही, डर के मारा काव करे, डंडा वंडा ना ले रही नी। लाठी, लाठी इतना बड़ा के लिए। कितना बड़ा के? इतना तो बड़ा। उतना बड़ा के लाठी ले रहो, मार ना पाई हूँ। मैं तो बड़ा भाग गवा दी बोले ना। भाग गवा है? इसमें ही तो बोला। पूरा डिब्बा लेके मार बांदर गवा गुड़। का बताई, बंदर एक जात, अब कहाँ जाई ये रे? अब क्यों घर पर गिराए हुए? वही टंकी बैठी बा, नानी। अब आज के बाद ख्याल रखत जाए, हम कहूँ चली जाब तो तोरे सब ख्याल रखे जाए। ठीक बा, ठीक बा, नानी। हाँ, और ना ख्याल रखत जाबू तो फिर तोरे सब पर के खिड़की खुली बा, कूद के चला। अब पता ना केकर छत पर गवा बनी देखी हूँ। हाँ। टंकिया पे। लइके जाए भैया, टंकी पे केहू के धरे बाटे, के ओतने ऊपर हम टंकी पे कैसे जाई उतरे? चल, अब सब जनी है जान लिया, अब खाई नुअने लाए बुअर बुअर आम, नुअने लाए बुअर बुअर खाई, हाँ? ना, ना। हाँ, नुअने लाए, अब नुअने लाए बुअर बुअर खाइए अचार ये सब। खा ली। चली भैया, हमार बहुत नुकसान कर दी आज बांदर। हाँ, हम गुड़ हेरे बहियान है, वो हम जने बड़का कहते कि हमार दीदी उठाए ले गए हैं, उनका जीजा आए रहे हैं, हमरे बड़का जीजा आए रहे हैं। हंसा ना, तोरन किया लइके गवा बा। बांदर। बांदर? तब गुड़ा हमार उठा लइ गवा। देखियो नहीं तो और कुछ उठा ले जाए। तब और उठा लइ जाए, तोहरे दीदी के लइके जाए। हाँ। हाँ। लइके जाए? अरे, तोहार कुछ और उठा ले। हमार कहाँ लइ जाए? तोहरा दे दे नो। तोहरा दे दे, नोच नोच लइके जाए। आ बंदरा लइ जा हमरे। नाहीं, नाहीं। दीदी का। जवन ऊपरा देखाए, वह लेके जाए नोच के। तो का देखाए? बहुत कुछ देखाए। हाँ। बहुत हमार बड़कऊ, बहुत भैया हमार मजा लियत है। बांदर हमार गुड़ उठाए लेगा तो हमार बहुत मजा लियत है। हम का करे मजा लिए भैया? हाँ। मजा बांदर लिए। बांदर लिया है। तोहरे नलंग से आवा है। हाँ। तो इसमें अपने छत पे पाले है वो। पाले हुआ इतना? तब तो ठीक है रहा, चाहे जौन खात। और अच्छा, ये बताओ, कोई खेत बाड़ी बा? हमारे खेत बाड़ी ना है ना। तो? हाँ। बहुत अहम बा। खेतवा बढ़िया हुआ तब का पूछे के रहा। देते ना है।